हमरे भोले बाबा कई अँखिया लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। हमरे भोले बाबा कई अँखिया लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना, कमर में मिर्ग छाल बाय ना। गौरा कहली बारंबार, छोड़ा भंगिया कै सवाद। गौरा कहली बारंबार, छोड़ा भंगिया के सवाद। भंगिया पीसत पीसत हो, भंगिया पीसत पीसत हथवा लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। भंगिया पीसत पीसत हथवा लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। हमरे भोले बाबा कई अँखिया लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना, कमर में मिर्ग छाल बाय ना। गौरा कहली बारंबार, छोड़ा नंदी कै सवार। गौरा कहली बारंबार, छोड़ा नंदी के सवार। रस्सी खींचत खींचत हो, रस्सी खींचत खींचत हथवा लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। रस्सी खींचत खींचत हथवा लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। हमरे भोले बाबा कई अँखिया लाल लाल बाय, कमर में मिर्ग छाल बाय ना। अरे बड़की जिज्जी, अरे बपई रे बपई, अरे भतारा काटो, एतना कस के कवन जरूरी रहा तुहे गोहरावे का? अरे कम से कम अस्थिले गोहराए होती बड़की जिज्जी, आई के पीछा में से कह दी, अरे बड़की जिज्जी, अरे काव लइके आइल बाटियो, हैं? एतना बढ़िया अपन भक्ति भजन करत रहन चूल्हा किनारे बैठ के, आई के एकना चौंकाई दिही। बोलो, बोलो का हुए? का बड़की जिज्जी का महान बाटियो? जा बड़की जिज्जी, एतना धीरे से गोहराएन है, तू भले के जाने केतना चौंकत बाटिउ। का हो जिज्जी, शंकर जी के पूजे नाई गई रहिउ तो का चूल्हिया किनारा बैठ के जिज्जी हुआस करत बाटिउ भोलेनाथ के, भोलेनाथ के याद करत बाटिउ जिज्जी? अरे हमारे जिज्जी, घूमे से टहरे से छुट्टी पाओ तब ना जाबू शंकर जी के पूजे। दुनिया के मनई, दुनिया के मनई हमारे जिज्जी शंकर जी के कटियसरनाथ पूजे गए रहे। बस खाली जिज्जी तोहरे कमी रहा बहिनी, तोहरे कमी रहा। अरे बहिनी, तुहे तो वैसा लगता बाटे कि हम दिना भर घूम टहरित बाटे। अरे बहिनी, का करी, का करी, का बैठ के कहूँ गइबे बजइबे ना करी? अरे भगवान तो कुल जगह रहत बाटिन, जहाँ उन्हें अच्छे दिल से, सच्चे दिल से, मान मर्यादा से अब भगवान का नाम ले लिया, वहीं भगवान रहत बाटिन। कौनो जरूरी नाहीं बाटे कि जाई मंदिरिया में पूजी तब भाई हमें भगवान मिल जइहैं, जानियो? अरे का करी, तोहरे घर इतना छोट छड़िंदा नाई बाटी हो, जानियो, जौन बैठ के हमें कहत बाटियो। अरे हमरो लड़के बच्चे बाटे, अपने लड़कन बच्चन के संघरी बहिनी रहे खत्ती गई रहन, कहूँ घूमे टहरे गई रहन, जौन आके ताना मारत बाटियो हमें। मने एको साल ऐसन कौनो साल बीतत रहल कि हम भोलेनाथ के जल न चढ़ावत रहन? भोलेनाथ का जल हमरे पहिले चढ़त रहल, लेकिन का करी, साई संजोग ऐसे रहल कि नाई पहुँच पायन। त का बहिनी भगवान का नमो न लेई, नमो लई के छोड़ देई, छोड़ देई बहिनी, ऐसन कहत बाटियो तू? ए बनवारी कै दुलहिन, अरे खइकवा होई गए? खइकवा कौन मेर हुअत बाटे आज? कौन मेर हुअत बाटे? 12 बजत बाटे, दुपहरिया होई गए। अबहिन तहार खइका नाई तैयार भय बाटे। मारे भूख के हमार पेट खुरचत बाटे। अरे लाई के दई देती सल्फासवे, तबो नीक रहा, तबो नीक रहा, कम से कम एक्के दिन छुट्टी पाई जातिउ। अरे खाना बनावत बाटिउ कि नखड़ा करत बाटिउ बैठी के चुल्हिया के लगा, गप्पे मारत बाटिउ, गउनई सूझल बाटे। अरे दादा रे दादा, सास ससुर ऐसन इनके लक कांटा होई गए हैं, ऐसन कांटा होई गए हैं बाप। अरे मोर मैया रे मैया, अरे मोर देखो, तब ही कहत रही हम खनवे नहीं खाबे, हमार पेट पिरात बाटे। हो देखो, हो देखो, हम अपन निचिंते बनावत रहेन, अब इतनी घरी मोहारे पे बैठ के चिल्लाए शुरू कइ दिहीं। टोला पड़ोसी के इहे कुछ सुनावत बाटी कि दुपहरिया में खाना हुअत रहा। जब रोज सौकेरे बनाई दियत रहन, तब बूढ़ा के नट्टी तर नाई उतरत रहा, नाई उतरत रहा नट्टी तरे। आज तनिका भर देर कइ दिहन, तनिका देर कइ दिहन, कहत रही नाई खाबे, तो वो देखो चिल्लाए शुरू कइ दिहीं, चिल्लाए शुरू कइ दिहीं दादा। अरे बूढ़ा कम नाई बाटी, बूढ़ा कम नाई बाटी, उनके 36 कला आवत बाटे, 36 कला। हाँ, आवे, आवे बूढ़ा के बनाई खाई नहीं, इतना कस के भुखान बाटी। ये दाल चढ़ाए हम, अब भात धोई गए बाटे। अबे रोटी और सब्जी बनाई, खइहैं अपन होई। हाँ, नहीं तो उल्टा चलती हैं और सीधा चलती हैं। का हो जीजी, अबहीं तू खाना बनावती हयू? हम तो कही पानी वानी गरमावत बाटिउ, कपड़ा उपड़ा धोवे खाती। जाओ जीजी, मने बुढ़िया एक्के मुठा भरे के बाटी, सौकियरे एक और बनाए के दे दिया करो जीजी, सौकियरे जानिउ। अरे बूढ़ पुरनिया लोग के खनवे बिलगात बाटे, जानिउ जीजी। अरे खाए के पानी दिहे रहबो तब बुढ़िया मजबूत रहिया, कम से कम दुअरिया बैठी रहिया हो जीजी, दुअरिया पर जानिउ। आ जानती हयू जीजी, हमार देखो, हम अपने बूढ़ा के बनाई के, खियाई के, कपड़ा लत्ता धोए धाई के, बर्तन कुर्तन माज के जीजी, और गोड़े हाथे में तेल लगाएन है, पहिले नहुआएन है, गोड़े हाथे में तेल लगाई के, झार बान्ह के, तब आए हन जीजी तोहरे दुआरे पे। तब का ऐसे जीजी? अरे सेवा करबो तबे मेवा मिली, जानिउ जीजी, जानिउ। हे दखिनाही, सुनो, अबहीं कल्हिया तोहार बूढ़ा आए रही, हमरे बूढ़ा के लगा बैठी रही, अबहीं कहती रही, अरे कि पतोहिया हमार बड़ी रौरवा करती है, बड़ी रौरवा करती है, जानिउ, ना टाइम से खाना दिए, ना टाइम से पानी दिए, ना टाइम से चाय दिए, ना कपड़ा दिए, ना लत्ता दिए। अरे, अतना बड़वर्गी ना मारा करो, समझी? तोहरे बारे में कुलिया पता बाटे, तोहरे पड़ोसी जौन बाटे पटीदार तोहरे, अरे ललका, कुल बतिया आई बतावती हैं, बल्कि तोहरे बूढ़ा आई कहती हैं, समझियो? जौन आई के यहाँ लंबा लंबा फेंकत बाटू, का जानती कुछ जनते नाई बाटे। अरे मोर मैया रे मैया, बूढ़ा से कहे रहन, बूढ़ा से कहे रहन चाहे कुछ भी तोहरे ऊपर परी, लेकिन कौनो बात केहू से कहेव ना, कहेव ना। अगर यही दिना पे बिटियावा होती और टाइम से खाना ना दियती, तो बूढ़ा हमार नाई कहती। लेकिन हम पतोह होई ना, हम पतोह होई, यही के नाता हमार बूढ़ा कुलवर बाँटि आवत ही प्रसाद। अरे, सास पतोह हमें कहियो केहू के जमल बाटे कि हमार जमी, कि हमार जमी दादा? हाँ, अरे, ई तो सांसारिक गति बाटे। केहू के त बुढ़िया नाई नीक, केहू पतोहिया नाई नीक। अब हो देखो, तनी भर हमसे देर सबेर होई जात है, त बूढ़ा आई के चुगली करत ही पटीदारन की है, पटीदारन के ही नाई जानत ही, ई नाई जानत ही कि सब बाद में मजा लियत है। लेकिन हमरे बूढ़ा के नट्टी तर नाई उतरत है। अब बताइब अपने बूढ़ा के, अब बताइब जौन आई के बताई दियत ही हमरे पटीदारन की है। हमार कुल वर बेइज्जती करावत ही। अरे नैहरे को वर जइहें हमरे, त वहू वर कुल मरिहें, कुल हम गन्हवाई धई दियत ही। और हमरे भाइयो पटीदार मा हमें कहूँ कौनो लायक नाई छोड़िहें। जाए, जाए बूढ़ा अपने पटीदारन के लइके उड़त ही, और उड़ाए, अपने बिटिया के लइके उड़त ही, उड़ाए, जाए, जाए अपन जौन करे खो जौन करे, अब हमसे कौनो रिश्ता नाता मतलब नाई बाटे। हाँ।